घोट के सपोर्ट होठ लाली। बकरा बेच ले भैया, बकरी बकरा बेच ले। बेच ले भैया बकरी बकरा। जय राम भैया। जय राम भैया। और? और ठीक है, जुम्मन का नाती है। जुम्मन का ना, कहाँ वहाँ जुम्मन तो, अरे काका कहाँ चला गए हो? आए चच्चा जान हमरे यहाँ तबीयत खराब रहत है समय। तबीयत खराब हुई गई? हाँ। अच्छा। काल गए रहन नमाज पढ़े, गिर गए हैं, गोड़वा में लाग गवा। तो बुढ़ाई दाँव बनाओ, हाँ, यार, बंद कराए दे। आवत रहन हमरे अब्बा जान आवत रहन, आप हियाँ से कई जाए बकरा ले जाए भैया। हाँ, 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 आवत रहन। का बा? बकरवा ठीक दिखात है, का भाव देबे? देख का, पहले बैठा, बातचीत करा, का हाँ, भाव तो लेबे? तोहार बतिया सही आटे भैया। गाँव में से आवत आ तू, तहीं बैठ के सुता नहीं, नहीं, सही आटे भैया, साइकिलिया क्यों ले इतना जाई? नहीं, ये चोर ओर नहीं है। अच्छा, अच्छा। अरे, अरे, भुइयाँ में ना बैठा हो, ले ला, ले ला, कुर्सी दे दा हो। अरे, ठीक अरे, है, नहीं, ले ला भाई। कुर्सी पे बैठा, भुइयाँ अरे, काहे बैठा? ठीक है हो। आओ बतावा का हाल यह है? हाल हमार ठीक है, पहले अपने जुम्मन काका का हाल बतावा, का हाल है? अब्बा जान हमरे ठीक है, अब्बा गए रहन अजमेर। अच्छा। हाँ, तो वहाँ चादर उदर चढ़ाए के आएन। हाँ। अब हम आइन के देखी थी का कहा थी। अब आपके गाँव में इतना व्यवहार हमरे अब्बा का है, हाँ। कि आवत ही कबो खाली लौट के नहीं गए। अरे, वो बहुत पुराने से आवत है, 40 साल से हमरे हाँ। बकरा लइ जात है। हाँ, हाँ। अब हमसे बताए नहीं, चला जाए उधर। तो अब खरीदारी तोहीं चालू करबे का? हाँ भैया, देखा मुहर्रम आवत है। हाँ, हाँ। तब सोचत है कि बोकरवा का कहा कि ठीक ठाक के देखात बाटे। आहे तो ठीक ठाक बेचवा, तोहरे काके के लखत रहे, सही हो नहीं के लड़का है ना तू? भैया, वो नहीं के, वो नहीं के संग। अब ऐसी या, अब आगे का बताई? कुरान के कसम खाए के बताओ तो उन्हीं के लड़का ही है। उन्हीं के? हाँ, उन्हीं। चला ठीक है, नहीं तो नहीं हम दे दे, नहीं, दे नहीं। उन्हीं का है भैया। अच्छा। हाँ। तो लेबे फिर? हाँ, बोकरवा लेबे तो कितने में देबे बतावा? अरे देख ले, ये या बोकरवा। भैया चली तैन लगा देख लीन जाए। देख ले, देख ले, आवा चला हाँ। देख ले। बात बढ़िया है। अरे खवाई थी इनका, सब नहीं, चूनी चोकर खाता है, बढ़िया ना रही है। करवा ठीक है। देख, छुए ना, छुए ना, छुए कहे, छुए ना दे। अरे यार, चेक न करी का यार, तू एक दफा अच्छी बता, बता, छुए, छुए ना ऐसा है, तू चला जा हमरा दुआरे से, ले आना। काहे यार, उतना दूर से बुलाया, सका दिया, हम जात रहे उधर से चिल्ला, तू हम ना ले दे। हम जौने हियाँ, जेकरे हियाँ गए, हम बोकरा बिना छुए लीन नहीं कर। नहीं। अरे देखा, हम का, अबहिन का हो जाई यार? अबहिन ले जाए के होई तो छुया, और बिहान परव तू ले जात है। तोरे काका वैसे करथिन, एक दिन कह के चार दिन बाद ले जाथिन, और ओकरा हमार घट जात, आवथिन 1000 देथिन फिर। अरे यार, हम कहत है बगैर छुए हम तोका कई दिन छुए न देब बोकरा। अरे। और ले तो सूधे ले ना, मैं लाठी उठाओ, तोका बीसन लाठी मारा बा। यार, ये तो गुंडागर्दी हो गया यार, तेरे हियाँ का कहा। तो मतलब कई दिन हम अपन हमारी चीज है, हम ना छुए देब तोका, जब तक पैसा दे देबे तो आए, जब तक ना होई तब तक हम ना छुए देब। ई बतावा, 100 रुपया तोरे हथवा में दिए ही। 100 रुपया नहीं, मतलब हो, काल का उबे तू हमका 1000 देबे, कहबे घट गयो वजन ही ओकर। ऐसे ढेर चिकवा हम देख ले। आ तोका लेक हो सीधे ले नहीं, या लाठी रखी है फिर। आ चुप्पे ये सब तू चल दे तो यार, भैया गुंडागर्दी पा गया है यार, तोरे दुआरे बोकरा ले आए। अब तू ये चल दे, कह दे, हाँ, मोर सनकत है, तू चला जा, तोका ना दे बोकरी बोकरा, हम दूसरा चिकवा पकड़ लेबे। सोचे कि तू जुम्मन का नाती है, तोका दे दे भाई, अब जा चुप्पे ही निकल ला, चला हटा। नहीं, बीसन लाठी बहन तोका मारम। अरे यार, गुंडे पुतरिया है भाई। का हुआ यार दादा? अरे यार, इनका हम बतावा, बता दी। जय राम। जय राम, जय राम। ए, 100 रुपया देता है। 100 रुपया कितना का? बयाना 100 रुपया देता है। भैया। छुआ है बोकरा। भैया, हम बयाना पकड़ाए। हाँ, हाँ। 4000 पर बात भाई। हाँ, हाँ। इनसे कहा तई बोकरवा तनी देख ले, मतलब, हाँ। भाई नहीं है, बकरीद आवत है। अच्छा। हाँ। तो का, का, मैं छुआ ना यार भाई, लाठी से मार के गिरा देबे, मतलब गुंडाई पे आ गया है भैया, मतलब। अरे भैया, तनी दूरी हो के इसे देख लिया। हाँ, देख लिया, ओकरे बाद छुआ का, वो छुआ का, तू भी पहले बतावा। अरे वो हम अच्छा, तो देख ले, मैं सबको भैया नहीं मालूम रहा था। अच्छा, ज्यादा मालूम है। अच्छा। तो मारे हम बीसन लाठी, हम सब इधर चुप चला जाएंगे यहाँ से। नहीं मारा और ना आया है तो मान लेन को इसने ही भेज दो। हाँ, ये जाए फिर हम हाँ, भैया, जाए। मतलब, अब हमारे नजर के सामने से इनका हटाई दे। हाँ। नहीं, उन्ना दे, ना, अब कहाँ, कहाँ ना हाँ, दे। हटाई दे इनका। चल, अच्छा, यार, सेटल 5000 दे भाई। हमारे इतना बढ़िया 5000 दे देबे, ना देबे? 6000 से एक पैसा ना कम। 5000 दे भाई। एक पैसा ना कम, अब तू लेकिन चला। छुआ। नहीं, छुए ना दे। छुआ। छुबे तो हाथ और गोड़ तोड़ देबी, लाठी ले। छुआ ना, रुका। अरे चला यार भैया, वो तो अरे यार भैया, सुनता नहीं पहले, तू आवा एक दिन। चला यहाँ यार भाई। अरे 5000 पे बतिया, फिक्स हम तोहर कराई देते ही। अच्छा। ठीक है? हाँ। का भाई यार, बच्चा तो फिर इनका लौटा लिया है, कहा तही ना। तोका कहा तही इनका ना लेके आवा हम। अरे यार, तू हमार बतिया नहीं सुना था, पहले न भड़कई लागा था। तोका कई दिन यार इनका लौटा ले जा हियाँ से। अरे यार, पहले बतिया तो हमार तू सुन ले, कहाँ सुनत नहीं यार। हम इनका कहे, हाँ। 5500 पे बोकरा हम तोका दिया देत ही। नहीं यार, हम 6000 से कम ना बेचब बच्चा। अरे यार, बोकरवो तो अपन देख लेना। अरे बोकरवा हमार 7-8 हजार एक महीना बाद बिचाई जाई। तू ना बेचोबे यार। ऐसा अब मुहर्रमवा है, बकरीदिया निस्कानिया है। अच्छा। हाँ, वो में 7-8 हजार का हम बेच रुपया लेके रोकी कह के छोड़ा, हटावा। हटाई? हाँ। घूसखोरी नहीं करता है नहीं यार, हम कुछ नहीं करता है। का हो, तोसे घूसखोरी नहीं करता है यार। कितना बताएन? ए, हमका 5500 बतावता है। हाँ? 5500। भाई, 4.5 से कम नहीं, हम बढ़बे नहीं करते। वाह, देखा, अब यह ले। अच्छा, चल बच्चा, 5.5। अब हम कुछ ना कह पाऊँ। अरे, करवा दे। नहीं, अब हम कुछ ना करवा पाऊँ। भाई, अब तू अपन बिजनेस हम 4.5 से 1 रुपया ज्यादा ना देबे यार। वह कहा तई बच्चा, अब तक 5.5 तोर बात मानत रहे, लेकिन इनका हम 6 से 1 रुपया ना कम करब अब। नहीं तो तू हमसे इतने बात करे यार, अब यहाँ ज्यादा इतना दे भाई। अरे यार, हम बोकरवा देखा था, एक तो छुए नहीं देता हूँ, दूसरा का कहा थी, हम ओके छुए शकल ना देखा था। अरे यार, अब तू दू जने अपन समझा, अब हम जात ही। यार, अब हम जात ही, अब पैसा ना कम कर, समझा। इनका तो चुप्पे लिया चला देना, हम इन 20 लाठी मारा मैंने। यार, ये गुंडाई हो गई यार। हाँ, अरे नहीं यार, तू चल, जा, चला देना, हम 20 लाठी मारा। चला यार, ये गुंडाई हिसाब से बनाई है। अरे, चला आवा। कहा थी यार ये। जा चुप्पे। ले न देख, यहाँ 4000, 3000। ये ना भाई, गुंडाई कुतरिया यहाँ का कहा थी। अरे, हाँ, न छुए देता है, बिना छुए हम भाई बोकरा नहीं ले। चला, आवा, समझा भैया? समझा भैया? उसी एक बात कही कहा। कहा? बोला। हम ही कहत रहे। हाँ। कुछ बतौबे तो नहीं यार। बुरा तो ना मनबे? नहीं यार, हम काहे बुरा मानब कौनी बात ही का? अब भैया पड़ोसी है यार, का कहे? तो हरामी आदमी है वो। अच्छा। हाँ, वो जब वो बोला तबे बोली थी। आज हाँ। पता नहीं कैसे आएंगे कही थी। अरे बहुत हरामी है भैया, का कहती कहा? हाँ। रतिया में कहते तो आधा तोहका दे देता, आधा हम ले, रतिया में खोलवा देता बकरवा आई के। अरे रतिया का है, तू 8 बजे आवा शाम की, इस खाए पी को सो जाता घरे में। हाँ। हाँ। अब बोकरा ओकरा बाहरे पड़ा रहा थी। तो आई भी। आवा फिर की। चला फिर हाँ। आधा आधा हो गया। हाँ। सुबेरे भी इनका मजा हाँ। लिया। और तू तो रहबे मजा लिया, हम आपन हो की। चला ठीक है, हो बैठा जाए। बाजार यहाँ पजौरा का हुआ इनका। हाँ, बैठा। हेलो दोस्तों, भैया कैसा लगा वीडियो? ये सब हमारी यूट्यूब फैमिली से मिलिए आप लोग। भैया, नेक्स्ट वीडियो के लिए आप कमेंट जरूर करें। कमेंट जरूर और करें। वीडियो कैसा लगा है, लाइक करें, शेयर करें और कमेंट करना बिल्कुल ना भूलें पार्ट 2 के लिए। बटनवा जरूर दबाया। बटन दबाना बिल्कुल ना भूलें।